का रे सारे, ई घरा का रखावत ही त बैठ के रे? चल कुछ खेते बारी टहल कैले कि घरा रखाए तुअर गुजर बसर होइ जाई सारे। अरे सार, जो यह करनी रहि के तो मांगे भीख न पैबो, मर जाबो दाना बिना सार तू। दादा हो, फालतू बतकही करे कौनो जरूरत नहीं है यहाँ। जब हमको इतनी ढेर सुंदर मेहरारू मिल गई है, तो उसकी रखवारी और सुरक्षा व्यवस्था मेरी जिम्मेदारी बनती है। जब पूरी मुस्तैदी से ओकर रखवारी ना कर पाएन, अब तो फुसला के लेके चला गया, तो हम बैठ के खंजरी बजाई, जानो? तुम बुजुर्ग होइ गयो है, अब दो टाइम का खाना उठाओ, प्रेम से मोहारे परा रहो, फालतू बतकही करने का कौनो जरूरत नहीं है। और दूसरी बात, हमें ई सारा ससुरा बनाई बिल्कुल बंद कर दो आजै से। अब हम शादीशुदा आदमी हूँ, हमारा लाइफ स्टाइल बदल के वाइफ स्टाइल हो गया है। अब मैं वाइफ स्टाइल से जिंदगी जीना शुरू कर दिया हूँ। फालतू बतकही बिल्कुल बर्दाश्त नहीं कर पाऊंगा, पहले बताए दे रहा हूँ। अब तोहार वाला बाबा आदम का टाइम नहीं रह गया है, जमाना बहुत ज्यादा आगे निकल गया है। अब मेहरारू की सुरक्षा व्यवस्था हर आदमी की जिम्मेदारी बनती है। अब सुन्नर मेहरारू के तो 24 घंटा रखवारी करे के पड़त है, जान पौते नहीं हो कुछ। अरे तो सार, हम किसान होई, पूंजीपति नाई हन। तोहार पेट मेहरारू के मुँह देखे नाई भरी। इज्जत से फरुहा उठाए लो, खेते में पहुँच जाओ, पानी लगा हन ओका देखो ना, अब्बे मारे लागब और मात मात देहिया तोहार तूर देब ससुर। यस है दादा कि लगाए बझाए के बात करे के हमार आदत नहीं है। हमारी मेहरारू नहीं चाहती कि मैं खेत में जाकर काम करूं तो नहीं कर पाऊंगा। साफ कहना, सुखी रहना। अरे डलई भैया, ई जब से तोहार पतोहिया आ है घरा में, तब से तू लड़कवा से काहे बाझा रहत हो हरदम? जब होत है तब दुनो जने भिड़े रहत हो बिना जरूरत के। हाँ डलई भैया, ऐसे घंटा है कि भाई नवा नवा गवन आया है, तब जुग जमाना बहुत बदल चुका है भैया। अब लड़कन बच्चन का बहुत ढेर पछेड़ा करहिन का नहीं चाही तुहैं। अरे का बता दी पेलई बाबू, एकर सारे नाई बियाह गवन कह रहे हैं, तबै ठीक रहा सारी। कम से कम घर के कुछ टहल बूझ कर लियत रहा, खेत बारी देख आवत रहा। अब तो ई सार कहत है मेहरारू बहुत ढेर सुंदर मिल गई है, उसकी रखवारी करूंगा, नहीं तो फुसला के लेके चला जाए। मैं देखत हो सारे कस बौराई गए बियाहवा करते। तब डलई भैया, एकर मतलब ई है कि तू हकीकत से वाकिफ नाई हो पाए हो अबहीं तक। बात का समझाओ, जब केहू का मेहरारू बहुत ढेर सुन्नर मिल जात है ना, तब तेकर आधी जिंदगी तो वही मेहरारुआ के चौकीदारी करे में बीत जात है भाई। ओहे हाल घंटा है कहे, जैसे हम तो इनके मेहरारू के देखे ना, न हमार देखे कौनो तुक बनत बाय। अब अगर इनके देखत में इनके मेहरारू बहुत फाजिल सुन्नर है, तो भैया इन्हें जौन करत हैं तौन करे दो, नाई जौ कहूँ मामला गड़बड़ान, तो उम्र भर तुहें सुने के पड़ी। भैया तोहरन लोग बताओ कि हम का करी, हमरे तो उतना बल पौरुख अब बचा नाई है, खेत बारी छोड़ दे, इसे सबसे हार बांगर परा रहा है, तितली मदार जामे। ना ना डलई, कुल करे के कौनो जरूरत नाई है, तू मामला पूरी तरीके से समझ नाई पाए है अबहीं। बात के गंभीरता समझाओ, जैसे घंटा है कि अबहीं नवा नवा गवन आ है, नई नई मेहरारू पाइन है जाए। अबहीं साल 6 महीना इनके मूड़े पर फितूर सवार रही भैया, या एक गिलास पानी भर के तुहें दिए नाई तैयार होइहैं जल्दी। तो अबहीं 4-6 महीना साल तक इनका पीछा छोड़ दियो, ओकरे बाद ये गल के पानी हो जइहैं पानी। ए पेलई काका, फालतू बतकही नहीं करने का, हम जैसा हूँ वैसा ही जिंदगी भर रहूंगा। एक बार बता चुका हूँ, दोबारा फिर बताए दे रहा हूँ कि हमारा लाइफ स्टाइल बदल के वाइफ स्टाइल हो गया है। मैं वाइफ स्टाइल से ही जिंदगी बिताऊंगा, इसमें किसी का कौनो जोर जबरदस्ती चल नहीं पाएगा। नाई नाई घंटा है भैया, तू कहाँ बात करत हो? यह गांव में एक से एक मर्दराज भय है, वही में से तुहू हो भैया, सब आई गए अपने औकात में, तुहू एक रोज आई जाबो, एमहन कौन बड़ी बात है? ऐसा है चिरौंजी काका, मेहरारू के खिलाफ कुछ सुन नहीं पाऊंगा, इतना बताए दे रहा हूँ। ज्यादा बोलने चालने की जरूरत नहीं है, चुपचाप वहीं चले जाओ हमरे मुहारे पर से। हम जैसा हूँ वैसा बहुत अच्छा हूँ अपनी मेहरारू के लिए। ए घंटा है, तेकर लिमिट में बोलो, नहीं बबुआ झापड़ मारब कि मुँह भर माटी खाई लेबो तू। तोहार मोहरवा कौनो मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, धर्मशाला हुए कि यहाँ मत्था टेकब जरूरी है? हमार का गरज पड़ी तोहरे मोहरे पावे ससुर नहीं का चिरकुट। जाओ तू मेहरारू रखाओ, चाहे उछिन्न हो जाओ ससुर। चले है नाटक बतुआए हमसे। नहीं तो काका लोग, ऐसा है कि हमारे और हमारी मेहरारू के बीच में बोलना हमको बिल्कुल पसंद नहीं है। साफ सुथरी बात सुनो। ए घंटा है, मने तमीजियो भुलाई गए सारे। जाते घर में बैठ घुस के, जौन मन कहे तवन कर, हम ना याद से तोर पर छड़ा करब, लेकिन गाँव वालन के बेइज्जती के तो मारे लागा बाबा, और मार के देहिया तोहार करिया कर दे ससुर। नाही हो डलई, मारे पीटे के कौनो जरूरत नाही है भैया। ये अबहीं हवा में है, 4-6 महीना इंतजार कर लो, भुईं अइहैं ये। जब भुईं में आ गए है तब इनसे बात कीन जाए। छोड़ो अबहीं, जौनी मेर है तौनी मेर चले जाओ शांति से।